बस, बस बेटिया, ई का तई जानतिया, निकारा कुलरी गड़ा जोरो देगा, निकार, निकार, का समझे निकारा, ससुर का नाटक देखा दिए भाई ने। आवा निकरा बाहर जे के बाबू, आज घर फाट जाई। नाहीं, बिटिया कैसे ऐसे करे, आवा ससुर के नाती बता। ये जान ल्या कि सब नीके नीके जान ल्या, भगवान हमार बिता देन और कुछ काम ना। ये जान ल्या कि भगवान जौन अटे पार कइ देन और कुछ न का, मोहे क चंदन लाग गवा, केहू कह नहीं सकत कि जौन अटे कि झनझना एक बियाह शादी कइ दे, केहू कुछ कहू नहीं पाए, नहीं जानत रहन, हे हो, इनके कुछ आए नहीं, जौन अटे कहाँ से बियाह करिए, बिटिया आवत या अपन करम लइके आवत, हमका बिटिया के ना टेंशन है। सब जौन अटे साल खाड़ लेत हैं टाइम में, या एक महीने बड़कई बिटिया के बियाह करे, छोटकई कइ दे। बिट्टी हो, ए बिट्टी। का बा बाबू? कुछ नहीं, ये कहत बिट्टी हो। खाना ना लाई, खाबे कुछ? ना, ये भाई खाना ना खा बिट्टी। और कहत ही, सब कहत हा, कैसे कहो, बियाहवा दू दू बिटिया कइ गया। हम कहे सब भगवान की कृपा है हमरे ऊपर। और का? या बिट्टी कइ दे यही, अब जो ए बिटिया, बहुत बड़ा बड़ा घर आए उनके। हाँ बाबू, दीदी चला खुशी है, हमका कौनो दिक्कत नहीं है। हमार मंदिर में कह दे, हमहू जहाँ आई, वहाँ बहुत सुखी है, बहुत खुशी है। नहीं बिट्टी हो, देखा, हम कहे भाई देखा, हमरे दू बिटिया, जैसे बियाह करब बड़काई के, वैसे छोटकाई के, लेकिन उनके घर वाले नहीं मानेन, कहेन कि जौन अटे, देखा बाबा हो, न तोहार खर्चा, न हमार खर्चा, बिटिया ही ले चला मंदिर में जौन अटे बियाह कइ ले। हाँ, हमका कौनो दिक्कत नहीं है बाबू, बहुत बढ़िया बियाह करे हैं। नहीं तो वो सब बहुत बढ़िया माने, हमका कुछ नहीं कहते हैं। एका बिल्कुल बिट्टी मकाऊ जी। नहीं। आज नहीं मका के बाबू उनके बियाह कैसे कइ दे, माँ कैसे कइ दे। नहीं दीदी, खुशी है जान ला, मऊ खुशी है। हाँ, ये जान लिया। कहाँ गए भैया रे? भैया रे, यहीं कतौ हुइहें, का पता गए, का अगवारे पिछवारे हुइहें कतौ। हाँ, ये जान ले बिट्टी हो, आज हमका जौन अटे जाए का नेवते हो। कहाँ बाबू? जाए के बराते जाए के, बहुत दिन करन, संगी साथी है, उनके बाबू कहेन दादा जौन अटे चला चले, नहीं तनी रहबे, तो बरातिया में तनी ठीक रहे। ठंडी पड़ती है, कहाँ जाबे? कुछ नहीं बिट्टी, ये जाब झट से हम जौन अटे, वा देखा, अपने बियाह में पूरा देखा, शुरू से लेके अंत ताईं काम करी से। आए, कितना अच्छा, वो एक बियाह में जाए क्या? हाँ, हाँ, हाँ। तो अकेले जाता? नहीं, हम जाबे, गौनक सब जाता, साथ हुए। भैया रे न जाइए? अब इनका सब कबई कहाँ हुआ जाइए, हम जाती 1 घंटा में लौटी अब लामा बारे में। तो बराते जाता तो रुकबे का? नहीं बिट्टी, रुकब ना। हाँ, नहीं संझवा कहीं कैसे घरा, सब घरा कैसे रही हैं? हाँ, वो जान ले। तो ठीक है, जाते बाबू ना हम। हाँ, जाइए, बर्तन सर्तन साफ कर दी। हाँ, हाँ। ओकरे बाद जौन अटे बनाई लिया और दोनों जने, तीनों जने ढंग से खाए लिया, खाए के जौन अटे रहे, रात में कहे कतौ जाएंगे ना क्यों। चलो ठीक है, हम जाते हैं। हाँ, ठीक है, जा। ये जान ला कि भगवान हमार जौन अटे पार कइ दे, या दू जने आए ना, देखा भाई, चल लामा मारे, मारा झट से ना, बियाह कइ दे, बा, लाऊ पतो, जौन हो तौन देखा जाए। बाबू। हाँ, हाँ, कहाँ गए रहे हो तू सब? अरे, मंगरू खिया गए रहे, बोलाए रहे गेहूं बोवे खातिर। अच्छा। कहेन 1 बीघा बा भैया, बोई देते हैं, तो हम तोका कुछ पैसा दई देत। हाँ, हाँ। अबे ना हो, चला गए पीछे पीछे झगरू खिया, 1.5 बीघा बोई के आए हैं, ना 1 रुपया ये पाएन बाबू, ना 1 रुपया हमका मंगरू देहेन, ना झगरुए देहेन। बताओ, सुबेरे से काम करवा लें, कुछ देक चाही कि ना देक चाही बाबू? सुना, जानता, आगे पीछे दइए, जानता, मान ले ना होए। बहुत लतखोर है बाबू, दे होए ना, जब तुरंते ना आए दिहिस, पिछले साल बकाया ऐसे करे रहन 45 रुपया, कही दई देब, दई देब, अंत में 40 रुपया दाए देबो, कही 5 रुपया बहिनो तक ना दिहिस। हम कहे जा। एक चीज बता दी बेटवा, अब क्यों ये जिन जाया, क्यों ये जिन जाया, ससुर के नाती पैसा ना देते ना, का दिन बेटा ये लठिए जौन डाय के मुंह ना पैसवा लाई लेबे, एको मिनट ना लागे हो जान ले। अब हम ना जाब बाबू। हाँ, काम करे या कोनो वो नहीं, मेहनत करे है। आय? कही जब हम देखा, हम सब बियाह करे भैया भाई सहित, अब सब खोकैया भाई, आ तू सब जौन काम करा तो पैसा ना देते। अगर बेटा थकाई लाग गए है। कुछ नहीं बेटवा। बाबू तो बिना खाए में चला गए रहन है। अब का बताई, अब तू सब जैसे मेहनत करे यार ना, ये जान ले बेटा, आई गेन बेटवा, ये जान ले, फिर एको जान ले, छोड़ब ना उनका हम। हाँ, यो जान लिया। का तई, ओ, एक दिन जौन अटे, काम कर लेते सबको ढंग से, 1000-500 हो गया, तो चला चली बिट्टी किए। चलो ठीक है। जौन अटे, अब बिट्टी किए चली जान, त बड़वारे घरे की आई। ठीक है, एक जने कहे यहाँ यादव जी, हाँ। कहेन हमार एक टारी खाद भर दे, हाँ। हाँ, हाँ, हाँ। 300 दे देबे। 300 में नहीं पाई गई, 300 में 600 रुपये पाई गई। चला चल के देख लिया जाए बेटी क हाल खबर, एक महीने से ऊपर होत बा। हाँ, ये जान देख लिया जाए। रच बाबू, हमरो मया लाग गया बिट्टी के, हमहू चलब। हाँ, मया तो लागी नहीं। अरे बहिन, यही बाबू मया न लागे, बाबू से पखाए यहाँ बड़ी करे यहाँ, बाबू कैसे रहत होइहैं पूछा। हम तो वही फोन से बतिया लेते, बाबू कैसे जब बतियाओ तो बाबू बतियाइहैं। ये जान ले बेटवा कि इतना मया लागत कुछ नहीं, या बिट्टी यहाँ। अब ये सोचत है कई दिन बाग बाग अपने यहाँ आइए, बनाइए कमाइए। बेटवा ये तरह कर ले तो चली एक दिन बिट्टी के देख ली, तो हम तोरो देख के हम बियाह शादी करा दे। जान ले, एकरे बाद कुछ कहबो न करब, ये जान ले। अरे बाबू, एक दाएं हमरो कह दे होई जाए। नाहीं, अबे, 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 कौनो चीज ही ना, अबे चोटवा रहा है, अबे तो अब बियाह शादी न हो पाए। बाबू, हाँ। ये कई आदत खराब लागत हर जगह, हमार बेइज्जती करत रहा थी, अपने बियाह के बात करत रहे, हमार एको दाएं न करे कि हाँ, बड़का भैया पहले तय होई जाए। जानता, ओकरे बाद उहाँ जौन पीछे का, ओकर लेतुन जौन बोए डावा। हाँ, ठीक है और बाबू। धनिया बोए लिया। वो हाँ, बोल के। अगर पिचर के चटनी खाब, एक एक दादा, पाव। नौतो न चलबा का? हाँ? नौतो न चलबा का? आइए का बेटवा? एकदम यार तैयार उयार होई का बाटी? का ताई? डंडो मारे ही। अच्छा, का ताई? हाँ। ओ, कहो उनके ट्रैक्टरवा जाता कि नहीं? अरे, ट्रैक्टरवा तैयार बाटे एकदम, चला बैठ के चला जाए ट्रैक्टर। बाबू, हम उन्हें तो चलबे। नहीं, नहीं, सुना, तू एक का तो नहीं जाएगा बाबू, तो हमका दिया चला। नहीं, नहीं, देखा, ये बेटवा, तू उनके बाराती में चला जाए, अब भाई, उनमें हमका जाब जरूरी है, ये जा। बाबू, जहाँ जात है, कहत है कि हुआँ लिया चलो, हुआँ लिया चलो, लिया हमका कहूँ ना जाते हैं। नहीं, सुना, हम जौन कहत है, सब को राई चाहिए, हाँ। हम जाना कि हो सके तो हम रात ही की चला हुआ है, का बेटा? ट्रैक्टरवा जात बा। अच्छा बेटा, आओ चली। रेडी बाबू है। कचौड़ियो ले आया हमारे साथी। ले तो, ए, बिट्टी हो, बिट्टी, ए, बिट्टी है। का बा बाबू? कहत है, हम जाती बराती, आए? काहे? बाबू, ले पन्निया भर ले, एहिम काला जमू ले, दूठी कचौड़ी हो। ले तब तोरे काई दूठी है। हाँ, हाँ, ठीक है। ए, बेटवा, चल, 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 चल। हाँ, बेटवा, आओ। कौन चले का है? ये अलग, ये हाँ, हाँ, चल, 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 बेटवा, चल। भैया, हम धरे गोड़ के धनियो नियो बोए दी, बाबू को बहिन कहीं गए नहीं। ठीक है सुभाष, हम हो जाते यार, एक टाली में गांजे पर गांजे आई उनके धनवा। ई भगवती गाड़ा रोज रोज पी के मारे रहत, नरक मचाए रहत है। हमरे नाय समझे में आवत, माँ भैया बाबू का जनी काव देख के बियाह कई देहेन, न एकरे खाए जुआत बा, न पहिने जुआत बा। मांग मांग ई आवत है, बनत है, हमारी ये मना कहत भाग जाई नइहरे। बतावा, ई उल्टी फुल्टी कई मारे बा, दरुहा सरुहा घरे करे यहाँ। कहेन इतना निक घर बा बिटिया, जाबू त राज करू, ऐसे राज करते ही जिसके चाही ना। नइहरे ना हम ई सब करे रहे। चल दे अपने भैया के फोन लगाई थे आज। एक महीना मरे बियाहे के होई गया। अबे माँ भैया, अरे हाल पता लेता ही नाहीं ना, अब का जनी का है का। बतावा, जैसे लागत बा बहुत छुट्टी पाई गया, हमका हियाँ नरक मचा बाटे, खाए सूदे मिलते ही नाहीं, मर जाब ऐसे। लगाई अपने भैया के फोनवा, देखी कहाँ बाटेन, हाल पता अबे तक माय नाय लेहेन। जान ले अब हम कहाँ जाई, कहाँ आई, न घर के भय, न घाट के भय। माँ भाई बाप इतना गरीब बाटे, और इनके खियाँ लइके आए थे तो हमरे भाई और बाप से गए ताला। लगाई आज फोन हम अपने भैया से, कह दे, "भैया ही हमका खाए एक ना मिल दो, हमका लइके चला।" हम इनके घरे रहे हुए पाऊ ना खाए मिलबे ना करत इनके खियाँ। के रहे इनके खियाँ इतना गंधा उरा, मांग के लइके आवत हैं दूसरे के भगवती गाड़ू तब खियावत हैं। मिल गए तो मिल गए ना, उपास है हमारी दिन रात गंधौरू। हेलो। हाँ जी, नमस्ते। नमस्ते भैया, ई बताओ भैया, तहाँ नमस्ते ओढ़ी के बिछाई। का बा दीदी? भैया, जहाँ हमका बियाह करे आ ना, ई बहुत गरीब बा, एकरे कुछ ना है ना, गरीब तो छोड़ा भैया, बहुत गंधौरो बा। इतना दारू पिए थे, रतिया में पी के आवत, हमका उल्टी उल्टी साफ करे के पड़त भैया। अरे दीदी, कैसे आसमानी बा? बहुत अच्छा मनई रहा है, जा भैया, खाए के मिलत नाई, नहीं करे घरे, हम जा कानी कहाँ बिड़ाई दे आइए, चूल्हा बर्तन चौका करे के पड़त है, मांग मांग आवत है, मंगतो मन की ना। बताओ, हम अपने नैहरे मांगे हुए ना रहे, आवा तो देख लेना, विश्वास हो, इनके घर दुआर बा ना है। अच्छा ठीक है, हम आवत है, देखी थे। हाँ। खड़े रहे ना, कहेन हमरे घर दुआर, जब घरे मऊ बाबू देखे, दो बिल्डिंग मकान हमका दिखा रहे, कहेन 10 बीघा खेत या तू खाए बिना मरत या जौन है। कुछ नाई ना भैया, इनके किए घर वर, हमरे बहुत ठंडी लागत है, आवा हमका ले चल, हम तैयार है बैठी है, जल्दी आवा है। ठीक है, आवत है। रखा फोनवा, तैयार है, जल्दी आवा। आवत है, उनके भद्रा उतार लेबा। आवा जल्दी से। बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी हो। का भैया? अरे दीदी फोन करे रही ही। कहत यहाँ हमरे घरे चूल्हा ना बरत बा 3 दिन से। हाँ भैया, उनके बहुत बड़वारे घरे बियाह भा है, होटल से खात ही ना सबे। अरे बच्ची, होटल से काव खात यहाँ, कहत यहाँ 3 दिन होइ गे भैया, हमरे घरे चूल्हा ना बरत बा, दूसरे खिए से अन्न आवत तो कहूँ खाए पावत यहाँ वे। ज्यादा भैया झूठ बोलती हैं दीदी, बोलावे के ताई उनके सब बड़वार हाँ, ऑर्डर कर के मंगवावत हैं, कितना बड़ा बड़ा मोबाइल चलावत हैं। अब ये हमहू बाबू जब देखे गा रहे हैं, दुई बिल्डिंग हमका घर देखाए रहेन हैं। कहेन तब और का? कहेन 10 बीघा खेतो है। अब दीदी फोन कइके कहत हियाँ, "भैया, 1 महीने होइ गे, हाल खबर ना लेहा, बहुत तकलीफ में ही।" और उनके बेटौनू गवैया जीजा कहत हाँ, बताए रहेन कि हमार लड़के कुछ दारू वारू ना पीत है। और दीदी फोन कइके बतावत हियाँ, बहुत दारू पियत है। नहीं, नहीं भैया, झूठ बात है। जीजा कितना सुंदर है, देखा कैसे यहाँ, कैसे अब का, कैसे यहाँ, अब जाए के बाद पता चले। अब दीदी फोन कइके बोलाए हैं, कहत हियाँ, "भैया आवा देख, ये बहुत तकलीफ में ही हम।" सही कहत रही, झूठ? अरे फोन करे रही है बहिन। कब? अब बहिन करे रही 5 मिनट पहले, ओकरे बाद हमरे मोबाइल में बैलेंसो ना, ना, तोसी बतिवाउ दी हम। अब का बताई भैया, उनका तो इतना बढ़िया, इतना बड़वारे घरे बियाह भा है। बतावा बिट्टी, सुभाष कहाँ गइन, ना देखात हाँ? भैया पिछवाड़ा लहसुन धनिया बोवत हाँ, का कहत ही, उनका बो जा चटनी उटनी खा। ऐसा करा बच्ची, उनका जा बोला के लेके आवा, चली देखी दीदी के हियाँ का हाल चाल बाटे हुआँ। भैया उनके हियाँ लड़ाई उड़ाई जिन करा, सब कितना बड़वार है। लड़ाई का बच्ची, झूठ बोल के अगर बियाह करे यहाँ ना, उहीं हमारू सुभाष जो ना लतियाई के आओ उनका। नाही, तू बड़वार है, तू समझदार है, मान ला वो आँव बाँव होए तो तू समझावा, और सब कुछ सहूलियत से होत है, लड़ाई झगड़ा के कुछ नहीं हासिल होत है। लड़ाई झगड़ा कर लेब, काहे झूठ बोली बियाह करे यहाँ? तू जा सुभाष देख के आवा पहले जाए के। चला तू चला, वही ठाई से अपन बतिया ले, चला। ठीक है, चला। भैया सुभाष। हाँ भैया। अरे यार, दीदी के हियाँ से फोन आए रहन है, 3 दिन से कि उनके घर में खाना अब ना बनत बाटा यार, कैसे होए बतावा? का होए ना बनत होए, कहूँ होटले वोटल से मंगा के खात होइए। आजकल बहुत ऐप चला है, तोका पता हो तो बड़वार आदमी है। अरे यार, बड़वार बात छोड़ा यार, 3 दिन होइ गए यार, जीजो यार दरुहा निकल गए। बाबू हम जब देखे गए रहे सब जने, हाँ। कहेन कि हमार बेटवा ठी लवांग तक ना खात है, बिल्डिंग देखे, दुई मकान देखे रहे, ना देखे रहे? दुई तल्ला क बड़ा बड़ा घर रहा। तो आज दीदी फोन कई कहत ही हमका मड़ई में रखा था, सूदे टुटुआ फुटुआ घर आटे, 3 दिन होइ गए दीदी खाए ना आइने। खाए ना आइने? हाँ, फोन करे रही, रोवत ही बोला। ये इनका हम समझावत है, मनते नहीं। अरे जौन फोनवा कई बताए हैं, वो तो जनबे हम। अरे भैया, ऐसा ना हो सकत, खाए ना हो इतना। ये बताओ, बाबू कहाँ गए, बाबू? बाबू नेवते काल संझा कहीं गए बराती, अबे आए नहीं। तो चला, अबे पूरा गाँव ना अट सकत, उनके इतना बड़ा बड़ा घर रहा। अरे यार, उहे तो हमहू बताए रहन, उहे तो हमहू जानती, सब बात छोड़ा। और दीदी के हियाँ चले, एक बार फोन करे रही, पहले चला देखी का हाल चाल बा हुआँ तो। कैसे चलबे, पैसो वैसो कहाँ बा? अरे भैया यार, 50 रुपये रखे ही, चला टेम्पू कैली महाराणा से निकल चलब, ठीक बा? चला फिर देखा, चला, चला देखी का होत बा हुआँ। बिट्टी। हाँ भैया। हमहू सुभाष जाते दीदी के हियाँ। बाबू इन्हें बताऊ ना कि ऐसी सी बात यह है, तू जानत रहा, घरे रहू, कोनो दिक्कत ना है ना, ठीक बा? और उनसे बाबू से बताऊ ना, नहीं जानते नहीं यह, बाबू दिल के मरीज हैं, कुछ होए होवाई जाए तो हमका तोका दो रोटी लाइक कमाए खवाए के। ठीक है, उनका बताओ ना, लेकिन तू सब लड़ाई झगड़ा जिन करा, सब बहुत बड़ा लड़ाई झगड़ा का, उनका चीर के फाड़ डाउब आज, उनका ससुरऊ का अगर दारू पिए होइहैं। चुप रहा। दीदी। लड़ाई केहू जाके बहिनी औरे में करत है? बहिनी औरे में ना, झूठ बोल के बियाह करे ना, उनका चीर फाड़ डाउब, जाते ही घरे रहू। ठीक है, जा बाबू आराम से देखे, हाँ, आराम से जाए। अरे, कैसे हम ये पिपरक तरह पहुंच गए हैं? हमार साइकिलिया, मतलब हम रतिये भी यहीं रहे का भैया? अरे भैया, हम दाल चाउर सब ले रहे, साइकिलियो गायब हो गया, मेहररुआ अलग से चिल्लाए। का बताई यार, ई पिए वाली आदत बहुत खराब हो गई है, लागत है छोड़े के परे। अब जात है घरे, देखी मेहरारू वहाँ का कहत है, साइकिलियो हेराई गया है यार। कहाँ गए? का हुआ, हरदम चिल्लात रहत है जब देखा तब। मतलब तोहार कबो मूड सही रहे कि नहीं? मूड का सही रहे, तोहरे वजह से कबो जीव ठिकाने रहे। चुपचाप जाके जौन बना हो लेके आवा। का रखे रहे जौन लाइके दे दी तोका? हुर ले जल्दी से। मतलब इतना हमार पेट खुदे नाहीं भरा बा, तोका काज निकाल दे दी। इतना गेहूं चाउर भरा है घर में, का होए? ई बतावा, तू 4 बजे रतिया के कहाँ गए रहे उठ के? और साइकिलिया के लिए तहार का होई गे? अरे का बताई, अब केहू से मिले चला गए रहे, साइकिलिया मांग के ले गया हमरे दोस्त। 4 बजे गए है, 2 बजत बा। कौन लड़िए ठेलत रहे? हमें ना समझ में, कौन कमाई करत रहे तू? अरे तोका पता ना है, ऑफिस में काम करी था हम। हाँ, हाँ, उहे गार्ड की नौकरी करत है, का जानित ना है का? तोका कुछ ना पता, ओमे हम मालिक ही। मालिक होते अगर ना दुई तल्ला लहरात होते, जाना? वो हमरे नाव से एजेंसी चलती है। खाली तोका फेंके कहि द्या, बड़ी बड़ी हाकत है, ये तोरे कुछ रोटी ना जुहात है, कहत हमरे नाव एजेंसी है। ओमे जितनी चार चक्का होत भैया, बिना हमसे मिले जाते नहीं, बिना रजिस्टर में नाम लिखाए। चुप रहा, हमरे भूख लागो, हम जाबे खाना पीना खाए। अरे तो हम ये बैठ के का करब, आलू छीलब का? आवा यार सुभाष, अबहीं कहीं पहुँचे यार। अरे, हैं? ताला वाला मारा भैया। यार सुभाष, ये घर आया यार, यहीं तो आ रहे देखे। दीदी ला फोन लगाओ तो यार, गेटवा को यार, तू ताला मारा है यार। रुका यार, फोनवा लगाई, रुका दीदी के लगाता हूँ। लगाओ फोन तो। एक मिनट रुका यार। घर ही है तो आ यार। अंदर उतना बंद करके रखे हैं, हाँ? रुक जा, लगावत ही। हेलो। हेलो। हाँ दीदी, हम तो घर लगा पहुँचा ही, कहाँ बाटू? ताला बंद करे यहाँ। अरे भैया, हमार घर जंगलवा में बा, ऐसे गलियारा कहीं ना बा, देखा। अरे हम तो जब देखे आ रहे ही तो आ रहे, ये घर दिखाए रहे हमका। वही बताए रहे भैया, तोका झूठ बोले रहो, हमार घर ना आया, हमार घर के मड़ई बा एक थी बस। अरे गलियारा के नीचे देखा, गली गली में घूमत चला आवा ऐसे। हाँ, हाँ, बात हो। आवत है, अरे साला इतना बड़ा झूठा यार, दूसरे घर दिखाई दे रहा दिया करे के मारा। देख ला भैया, हम कहत रहे ना, बहुत बड़ा झूठा बा तोका, वही सही मिल गया, घर आओगे बहुत झूठ मिले तोका। अरे सार, एक नंबर लतखोर लागत बा। वाले पूरा झूठा। एक नंबर। ठीक है दीदी, आवत है कोलिगवा, कोलिगवा कहीं आवत है हम। इतना देरी होइ गई, कानी कहाँ चली गया है। चलते हैं देखे घरे में, अगर कुछ होए तो खाए पी ली, नहीं तो एक आध बोरी गेहूं है, वह ले चल के बेचब। आवा यार सुभाष, ये गलिवा बताए रही दीदी भाई फोनवा में, क्यों पूछा जाए का? बुलाओ, बुलाओ, देखा। क्यों है भैया? ए भैया, भैया हो। अरे जीजा केस, नमस्कार। और सब ठीक है? केस हियाँ है घरा में? अरे भैया, तोका पता ना है का? ई के के घर में? अरे, ये नइकवा घर आया है, जौन अब की लिंटरवा परवाए। अच्छा। घर का हो गया जीजा? अरे, वो चाचा मार नंगार रहन, तो हम कहे, "लई जा तू इन।" अच्छा, जौन देखे आ रहे नौका में ताला बंद बा। देखा भैया, तोका बतावा थे, बड़वार आदमी है, चार चार घर आ उनके, चाहे जहाँ। अरे यार, दीदी तू फोन बताए रही हमसे। कल भैया कैसे अब वहीं आया? अरे आ रहे, घूमा टहर, घूमा टहर चला आए। और सब बढ़िया है? सब बढ़िया बा एकदम। अरे दीदी, पा लागी। दीदी नमस्ते। नमस्ते भैया। दीदी हो, लेकिन बहुत अच्छा मजाक कइ लेत हो। मजाक ना करते भैया। पहले चुप रहा। कहा थे भैया? हाँ। का, वहाँ एक बहुत जरूरी काम है। मतलब आज लाखों जान ला पैसा मिले वाला है, हम जाते थे कंपनी में, हमारा बहुत जरूरत है। अब चल के पानी वानी पिया, हम आवत हैं। जा देखिए, जा, जा, छोड़े ना, छोड़। इनका पानी वानी पिया दो, बढ़िया से खातिरदारी करू। जा पिया बता। नाही दीदी, सुना पहले, मालिक हम दुई भाई न होई, बाबू हन मालिक। बाबू नेवते गा हाँ, अब चली घरे, हम दोनों जने जात ही, पूछ लेब बाबू से, राह रीत लई लेब, काव करे के बा, कैसे करे के बाटे, ओकरी बाद फिर तोका लिया के चलबे। ये दिन भर लखत ही छोटके भैया, जाने रहे, हम दिन भर लखब, अगर न उबे ना रात के फिर जाने माँ मुँह देखे ना पाऊँ, मरा मुँह देखबे अगर हमका ना ले चल। अरे ए दीदी, चुप रहा, ऐसे ना बोले के चाहिए, अशुभ अशुभ ना बोला, बाबू से चलती बतौबे, ओकरी बाद तू सब तो खाए पौधे आनी है, मरत है, ना देखत कितना पतरा गई। बाबू के संझक लिया के उबे बा। जा पूछ के आए, हम समझे बरे मासे लग गए थे, मेरे लगे फोन के आ, ना एकदम जान ले जहर वार खाए के मरी जाब, जाने रहे का। जा पूछ के आवा। पूछ के उबे बाबू जा। से। ठीक है, जा। अरे दादा, कमाए खाए होत्या? जाता बेटवा, मिल गया नरम नरम, हम कहे काली जौन हो तो, लेकिन एक चीज आए बेटवा, अगर तू होते ना दोती बहिने कराबो जो ये जान लिया। यही खातिर हम डिब्बा लइले घूमत रहे आगे पीछे, हम जानत रहे ज्यादा खाई लेबे। नहीं बेटवा, जान ले सबका बेटवा तोरन जैसे दे, ये जान ले कि जितना तू हमारे देखभाल करे, केहू अगर आपन होत ना देखभाल करत, हम तोका मनबो कही बेटवा, यो जान लिया। तो अब जाहिर सी बात यह है, 10 रुपये मिल गए। आय? 10 रुपया? 10 रुपये तोका, संझा का आवा, तोका 10 दिए हम। आय? सुखई बुलावत हैं। अच्छा, हाँ, जा फिर, जा, आय। आइ गे, आइ गे, आइ गे। हाँ। उ का है ना, उनके मूरी बोए हैं। हाँ। वही के अच्छा छाठी मांगे रहे। हाँ। कहें, "ठीक बा, ले ले, जाई ले ली, नहीं कल बनता ये देबो न करे।" जा ले ले बेटो, जा। आइ गे। हाँ, अपने बाबू कहि दे कि हम एक दिन आइए, हमसे मिल लेइए, आय। बाप, बोल दे, बोल दे। मुर्गी के चाहिए बताए दे, ले 2-4-10 ठी। बेटवा आवे लागे ना, तो लेते हैं भाई, कानवा काट के वो लागे, आय। आय। 1 मिनट। हाँ, ठीक बा। हाँ, जा, जा। जल्दी जाई ना, सरवा जानता है, दूसरे के दे दे। हाँ। आइ गे, आइ गे। ठीक है, जा। चल रही। हाँ, हाँ, जा, जा, खुश रहा, खुश रहा। बहुत जान ले नीक बेटवा है तू, और कुछ ना कहा भाई। ये जान ले कि भगवान दे तो इनके जैसे दे नहीं, एक आध साल पिचार के दे, लेकिन दे ढंग से। ए बिट्टी हो, भैया, ए भैया, आ गया है, हम आ गया है। आ गया बाबू? हाँ, हाँ, का दी बिट्टी हो? का? लेट होइ गया ना, नहीं तो आ गई तो। हाँ, तो का संझवा कहीं आ जब तू अबो नहीं भैया। ना, ई बिट्टी नहीं आ पाए। और ई बतावा, का तई, कहाँ गन भैया? का बताई बाबू, दीदी के फोन आ रहा। हाँ, हाँ। वो ऐसे कहे लगी कहीं कि जहाँ बियाह करे वो सब ठीक नहीं है। हाँ। और जीजा बहुत दारू उरू पियत है ना और लड़ाई झगड़ा करत है। नहीं, ऐसे तो ना बिट्टी बात हुआ। हाँ बाबू, फोन करे रही बड़का भैया लगे। हाँ। तो भैया आयन बताए ना, तो छोटका भैया, बड़का भैया गा। का बताई अब? कहीं बहुत उनके घर और कुछ ना आया है, जौन बियाह करे या झूठ बोल के करवा देहन सब। नहीं बिट्टी, वैसे ना, हम कहूँ अपने आँखी देख के आए, पूरा एकदम बातचीत करके आए। चुप रहा बाबू, दीदी कहे कि 3-4 दिन से आगे नहीं बरिया उनके रसोइया। रसोइया आग नहीं बरी है। और का? कुछ समझे में ना आवता हमरे। और भाई, उनके गौना के नेवतवा मिला रहे ना, हम तो पूछवाइया रहे, वो तो कहे ना, "भाई, ये बहुत अच्छे जगह बियाह करे।" बहुत रोवत रहे, कहे कि उ का जनी कहाँ घूमत टहरत है, घरे ओरे आवे नहीं करत, पियत खात मस्त है एकदम। का बताई अब, वो सब बेपोकट चलो गए हुआ, कहीं जाए पावे कि ना जाए। बड़का भैया बहुत गुस्सा में गन, हम समझाए, लेकिन का जनी लड़ाई करता है, का करता है, बाबू आवे तब तो पता चले। अब ये जाल्या बिट्टी का कही हम, अब दिमाग हमार खराब होता है, लेकिन बिट्टी एक चीज है, झूठ के बोला तो हम अपने आँखी देख के आई सब चीज, तिलक बरिच्चा जहाँ कुछ करे सब उनके जान ले झमझमात रहन घर दुआर। बाबू हमहू नहीं बतिया मानत रहे, लेकिन वो बहुत रोवत रही, का दीदी झूठ बोली है का? ना, हमका जब लागत सुख रहे तो आदमी का झूठ बोले? ये ठीक है, देखा भैया रे, हम क्यों से फोन करवा ले भैया रे तो बताई। अब कैसे फोन कराई? जा उनसे करा ले, जा घरू करवा ले फोन तो, जा भैया के करावा, जा, जा, जा बेटी, जा, जा, अगर इस तरह होए ना, तो ये जान लिया फिर, और का जमीन आसमान दिखा दे, एको मिनट लागे काम के आई, फलाने से मुलाकात बाया है, आइयो जान लिया, बिटिया बियाह करे तो कौनो ही नहीं ना, तुरंत जौन नहीं तौने कह दे, आइए पूरा गौना बर हमसे लाठी चलाओ का, तब से फैसला कर लिए जौन करे कोई, ये जान लिया, अब जान ले रहा इतना है ना। चाचा। का बच्ची? तनिक हमरे भैया के फोन लगावे के रहा। अरे बच्ची, का बताई, हमरे मोबाइल में 5-6 दिन से रिचार्ज ना है बा। अरे खत्म होई गा है। फोन जरूरी रहा, फोन लगाओ। अब जाते ही बता दे बाबू का, है नहीं है रिचार्ज। ये जान ले, अगर रच्चो कुछ आ बा बा होए, तो ये जान ले, फिर कोई ये हमसे बड़ा के जनबो न करिए, उनके सारी रंगबाजी निकाल देब अब। दुनिया का हम जानित। का बा बिट्टी? नहीं बाबू, उनके फोन में रिचार्ज नहीं है, 4-5 दिन से ना हिला फोन। अब का बताई हम, अब का जनी कब वो सब लड़कियां हैं, का जनी कौन बुद्धि लगाई है कि ना लगाई है, का जनी सही है कि गलत है, अब हमार जान ले कि जीव चटपटात है अब। का जनी बाबू, हमको खुदे चिंता होती है, सवेरे से कहाँ अबे आए नहीं। ये जान लिया कि अब कुछ कहत नाहीं बनता है ये, और हम का कही अब भगवान के, लेकिन ये तो ना का कही, कुछ बतिया समझू कि नाहीं बिट्टी? समझे कुछ नहीं, बड़का भैया आए ने पिछवारे से। हाँ, हाँ। अब बैठेन बुलाएन, कहेन बिट्टी आवा, हम कहे का बा, तो कहेन कि जौन अटे बड़की दीदी फोन करे रही, बहुत रोवत रोवत रही, कहत रही कि भैया मेरे 4-5 दिन से आग नहीं बरी है, खाना नहीं खाए है, जौन अटे जीजा जैसी बियाह करे है, वो बहुत नशेड़ी उशेड़ी, उनके घर दुआर कुछ नहीं है, गाड़ी घोड़ा सब झूठ बोलत रहे। का बताई बिट्टी, इधर गुस्सा अगर दारू गांजा पियत होए ना, तो ये जान लिया, सारा दारू गांजा मुँह में डाल के डंडा ना छोड़ा दी, तो हमारा नाम नहीं फलाने, यो जान लिया। अब का कहत कहीं कि वो घरे रहबो नहीं करत, घूमते रहत, नशेड़ी है एकदम। अब बिट्टी बिना जाने समझे कुछ कहत ना बनता है, का अब भैया रे आइए तब पता चले। हाँ, वो तो आइए है। हम तो नीके सूखे आए कि हम कहे जौन होए तवन नहीं, लेकिन अब का कही। बाबू। हाँ। आ गए। बहुत खराब होइ गया बा दीदी खिया। का बा? अरे उन्ने कहानी का देख के करया हा, हम तो लड़के रहे मान ले दोनों जने, तू का देखे करया, उन्ने के का रहन है, दूसरे घर दिखाई के पसंद कर लिया। अरे बेटवा, चुप रहा, तू जनते नाहीं, तू हमसे या हम तोसे अही। तब तो कहा दो बिल्डिंगिया बनवाए बा, का बनवाए बा, एक ठे कॉलोनी पास करवाए बाटे। चुप रहा पहले, का बतिया भाई, ई बतावा, एकदम बिटिया बहिनी के यहाँ आवे और जाए में बहुत का बात है। बतिया ये है, उनने जौन बा ना जिजवा, बहुत दारू पियत है, उनने खाए कटत नाहीं ने। ये जान ले बेटवा, अगर ऐसे हमरे साथे अन्याय भव होए, तो ये जान ल्या, जिंदगी में बियाह करे काबिल न छोड़ब उनका, ये जान ल्या, पूरा जवरिया में उनका बेइज्जती करा देब, ये जान ल्या बेटवा, हमसे बड़ा भी ना न होए। दीदी खियाँ गए रहे, दीदी कहीं बाबू से बताई देहा, वो तो आज जिद करे रही आवइ क्या, हम कहे नाही, चुप रह बहिनी, बिना बाबू से हम आज्ञा लेहे, हम तोका लियाए के न चलबे, और बाबू के लियाए के अउबे, और तब तू बाबू के साथे आऊ, हुआँ चल के देखा पहले, नाहीं बिट्टी कहे बा कि हम जहर खाई मर जाबे। बस, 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 अब कुछ नहीं है बेटी, निकार कुलरी गड़ास, चल बेटवा, चल, कुलरी गड़ास निकार, पहले सारे बाल के न बाजित का है। ये जान ले, रहने दे बेटी, ये जान लू उनका, ऐसे ऐसे बात करें, लाओ हमका दे। ये क्या, कहाँ लेके जाता? छोड़। मार दे बाबू, हिलाए। ये जान ले, ये जान ले पूरा ऐसे लगा के ऐसे ना पूरा अरे बाबू, निकाल। रहने दे बाबू, बस, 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 ये सब कहाँ लेके जाता? अब ये जान ले, अरे। अब ये जान ले कि हम एकदम बिल्कुल मानब ना। का दे बेटवा? बेटवा, उठ, उठ बेटा। बाबू, हुआँ चल के बैठा पहले शांति से, पता नहीं का पागल होइ गया का तू सब। तनन का निकाल का आग बता गया एकदम। बाबू शांत रहा। नहीं, ए बेटवा, ये जान ले कि जैसे भाई जान ले, जौने तरफ उनका जाब ना, जान ले उनके लिए लगड़ी आंधी। पहले चुप रहा, चुप होके बैठा। जा गया तो शांति से जा, बिटिया उटिया के जाके लड़ाई नहीं करा जात, पहले इनका सबका बात मान ला, जा हुआँ सही झूठ पता लगावा ना। अच्छा ठीक है, हम पता लगा लेते बिट्टी, जान ले तोरे कहे से, नाहीं जान ले आज उनका पूरा गाँव जान ले, जब भंवर में लाइके ना नाच जाई ते ना, तो कातन पलाने का आवाज। चलो ठीक है, बात खत्म करा, अब तू सब आराम से जा और तुरंत का आदमी का देख के आए, का बता दे, देखा था कैसे भड़का था, ऐसे मारपीट हो जाए। हमार बिटिया ऐसे फूले के यहाँ जान ले सीखी से नाहीं मारे, अगर तच्चो तकलीफ होई बेटवा, तो जान ले मर्डर करके चला जाबे हम, तू सब रहा राजा। ये जाबे गौना वाले डराइए कन के बाप कत्ल कर दिए बा, जा जो। अच्छा ठीक है, अब शांति से जा, इज्जत से जा, खुद जा, नहीं कौनो जरूरत नहीं है, दीदी के बोलवा दे, वैसे चलिए। अच्छा सुना, ए बेटवा, चलाओ चली। चला बाबू। हाँ, यो जान ले रच्चो अगर ले तो बे हो गए, तो हमार रंगबाजी हुई थी, देख लिए रंगबाजी नचा ली तो अरे कहिए। देख बाबू, कैसे आराम से जा बाबू, का करता है तू? चल, चल। चलो भैया बताई। का दिन हम का सही बताएं, का झूठ बताएं, का कह दें, का दिन का देखे रहे, दिमाग खराब कर गए अभी। ये जान लिया, सुना, कहा हाँ था, बाबू। सुना, पहुँचते अगर गाँव वाले बोले ना, तो गाँव वाले जौन ना होई, तौने करा देब, ये जान लिया। ये मन कहता बेटवा, फिर रंगबाजी चाहे, एक भाई पेड़वा उचार के भाई धाई देब हमू। अरे ये जान ले बेटवा। चला पहले। ये जान ले, इतना गुस्सा लागत है, कुछ काई बात नहीं। चला भाई, दिखा दी तो उनका। ये जान ले बेटवा, तू सब हमका रोके जी, जान ले उनके लिए, जान ले हम राज ही चलता, ये जान ले मारा ठीक है बाबू। इनका हो जाए। बाबू, घर हुआ ना जहाँ दिखाए रहा हा। हाँ। बगीवा में बनवाए हैं। कहाँ पे? बगीवा में, जो ना को बगीवा देखो, कहते रहे, हमरे बाप के आटा है। बस बेटवा, चलत बताइए, बर्दाश्त ना है ना, चला। अपने भैया के फोन के बुलाए रहे, आए रहन, कहन बिट्टी बाबू के जिम्मेदारी यहाँ, बाबू से पूछ के बताओ तो बाबू लिया चलब, देखा का होत। ए धरती माई, अब तोरे शरण में आवत है, जौन होए तौन संभारू, अब तो जहर हम पिए ही चलत ही। हम जी हुई ना पाउबे नरके घरे में, जौने घरे में कई दे याद गए। हाँ, ये का बताई? तू ना, तू सब हमका रोके जी जानता, अरे बाबू, ये जान लिया। ये जान ले क्यों रोके जी, मारन एकदम काटो। बाबू आ गया। हाँ, का बा? बाबू, दाम संझा से लगत रहेंगे कि ये खाए हुए कुछ बा ना, भैया कह रहे संझा खाओ। ये जान ले, रुक जा, अब बताई तनी। बाबू निकाल सारे। निकाल, समझे ही निकाला, ससुर का नाटक दिखा दिए भाई ने। आवा निकला बाहर, जे के बाबू, आज निकाल फाड़ दे। नहीं, बिटिया कैसे से करेन? आवा ससुर के नाती बताई। बाबू के निकाल। चलो बाबू। हाँ। अरे नहीं ना वो। कहाँ गए? कहाँ गए तारे? भाग गए का? रहा दे बाबू। हाँ, चलो बाबू, घर दिखाई दी, कैसे घर दुआर हमका देवाया। चलो दिखाई तो का। हाँ, आवत है। चलो दिखाई बाबू, इनके लिए कुछ रोटी पानी ना, हम का खाई पाई नहीं थे। इनका कह रहे बाबू बताए थे, कल ही कह दे कि हमका बताए बियाह तो बाबू करे का? रहे। का तई? कैसे हमका जौन कहेन कि बिल्डिंग ही में, यहाँ कैसे यहाँ ला चल, चल के देखा कौन बिल्डिंग बा, आवा देखा तू। का तई? लाओ मट्टी के तेल तो फूंक दी, बढ़िया बाबू, घर है। मट्टी तेल बंद होई गया, डीजल है, डीजल। हाँ, ये जान लड़का दिखा दिए भाई, नहीं। घर देख, डीजल लगा। फूकी देवे, चल घर देख, गाँव में के जुआत बा। सुना, तोरे सास ससुर कहाँ गए? बता बिट्टी, बताओ तो। पता ना, कनी गाँव, वो एक मिला मरद बा, कनी गाँव पिए का बा। कुछ बाबू, हम तो कहते लिया चला दीदी घरे। हमके लियाई के चला घरे। ये जान ले बिट्टी। राव अब ना बाबू, हाँ, कनी का देख के तो बियाह करे रहे इनके की, मर जाते देखा था, आधी हो गए हम। ए, तोनी का देख के बियाह करे? कैसा हल्ला हो रहा है हमारे घर पे? बाबू, अब इनका बता दे कैसा हल्ला होता है। का तई? हमका ई बतावा। बाबू, बैठा पहले। हाँ। नहीं, बैठम ना, बैठम ना, बैठम ना। तोरे बाप कहाँ गए? नहीं, इतना बतावा। के है यार तू? आय? के है? हाँ भाई, हमका इतना चिन्हब्या। बाबू, तोरे आधार कार्ड लाके दिखावे पड़ी इनका। नहीं, ये बतावा, कहो, बिटिया के हमरे देखाया, बियाहवा करत के समय तोहार बाप और तू मिलके देखाया, हमका घरा देखाया, ई केकर घर आटे, हमका ई बतावा। बाबू, ई हथवा में का बा? आय? ए, एका हाथ न लगाया, सब साथ छोड़ दिए, लेकिन एके साथ न छोड़ब हम। बाबू, इनसे सही सही पूछा, हमका खाना वाना ना मिले इनके किया। एक काम करा, तोरे बाप कहाँ गए, ये बता दे बात। बाप के लगे बाद में जाए, पहले बेटवा से मिला। ए बिट्टी, हाँ। उठ, उठ बिट्टी तो। का बाबू? आया जवारी में देखा देब तोरे बापक तू का। चल बिट्टी घर। ऐसे न लिया जा दे। बस, बस। ऐसे न लिया जा दे। छोड़ा, आओ चली। चल, चल, चल बिट्टी, चल। चला मामू, मैं चल दे तेरे साथ। दुनिया साथ छोड़ दे, लेकिन तू हमार साथ जिन छोड़ू। तू हमार माई हऊ, हम तोहार बेटवा है। हम तोहरे चक्कर में सब कुछ बेच डाउब, लेकिन तोहका हम ना छोड़ब।